काका, ओ काका, बाल्टिया धइ दियो काका तनी। का भइया? बहुत परेशान होइ गया। तू हमरे घरे चले चलो, बस यही लागे चले चलो। का भा? अरे बहुत बुरा बीतत है ऐसा ही हमरे दुइ परानी के ऊपर, तू चलो यही लागे चले चलो। हमका ना ले जाओ। हाँ, या वो बनावत ही, कहिन हमसे एक बाल्टी पानी भर दियो, धइ दियो काका, ई सब बाद में कइ ली। ओकरे बाद में हमरे हो खेते में भी आड़ कटत, ठीक है, धान बैठे के समय है। हम भइया तोहरे घर के मामला न देख पइबे, तोहार बप्पा हमरे कहे में नाई, खाली लड़िकन के मामला रहा और कुछ नहीं रहा। हाँ, हमरे भाई के लड़िके, हमारे लड़िके सब इकट्ठे खेलत रहे, पता नहीं के वहाँ का भवा तनी भर, और भाई के हमरे लड़िका गिरी परा, वही में चोटाई गा उ तनी भर, जैसे चोटाई गा तैसे मामला शुरू। पहले तो हमरे भौजाई बोली, ठीक है, ओकरे बाद हमरे भाई बोले शुरू कर दिहिन। भाई बोले शुरू कर दिहिन, भाई भौजाई के चक्कर में मलकिन हमरे तनी भर वहाँ कुछ बोल दिहिन, तैसे बाप हमरे बोले लगे। और बाप के साथे फिर महतारी हमरे, अरे दादा, घर भर चढ़ी बैठे है और 2 घंटा से हमरे घरे ना था। भैया, हमका ना ले चलो। हाँ, हमका तमाम काम है, का करे हमका लेके जाबो? हम हुआँ जाबे, हमरे मुँह से कुछ निकल जाई, तो तोहरे बाप बोलत हैं कि हम कोई बलावा नाहीं रहा, का करे है? कुछ कहिए ना काका, कुछ कहिए तो हम तोहरे भाई लोग तो गारी करो ऊपर उतारू हो जात हैं। अब चली हम तोरे हैं फौजदारी करी, लाठी चलाई। हमरे जाती दुई बात सुन लियो, लेकिन काका तू कह दिया हो, खाली तोहरे बात मानत है बप्पा, और कोई बात मानत नहीं, बड़ा गड़बड़ किया है मेरे साथ, का जान लियो। तोहरे बड़की अम्मा से तोहरे घर के मेहरुए कहत ही ऐसे कि दादा आया रहा तो उनका इनमें न करे के चाहिए, उनके वाली करत हैं उनके। हाँ, और हम बतिया जौन सही रहती वही बोली थी। जौन खेत दिए रहे हमका 1.5 बीघा, वो एक वाहो कहा था कि हम ले लेब। हम तुमसे पूछी तो बताओ अभी तक कौन में चलत रहा? ओ भैया मेवालाल, तो जस अभी तक चलत रहा, तस चलाए रहो। का करबो, लाठी चलइबो, झगड़ा करबो? बाप हमरे तनी भर बात खातिर बताओ, हाँ? हमार भाई भौजाई बहुत कुछ हो गया काका, हाँ? हमरे साथे अतरा अनहित है, यही लागे चले चलो काका, हम हाथ जोड़ी तो यही लागे चले। तुम सबे आपस में समझ लियो, आपस में समझे भरे खो भैया सब। एक घर पाया हन खाली काका, तू जानत हो ब्याहे से लेके अभी तक एक घर पाया हन, और वो हम कहा था तू का रहा ना दिया, जाओ वहाँ खेते में बनाऊ जा। काका हमरे लगे कहाँ तरह रुपया धरी है कि हम जाबे खेते में बनाए ले। तोहार बाप माने के राजी नहीं है, तोहार भाई माने के राजी नहीं है, का करी हम बताओ? लड़के लड़के मामला में यहाँ तरह बड़ा विग्रह करे के चाहिए, हाँ? फिर ना इकट्ठा होइए लड़के, फिर ना खेलिए इकट्ठा। काका गलत कही तो कहो। सब जानी थे भैया, सब जानी थे, अब तू बतइबो तब जनबे। बप्पा अम्मा हमरे भाई भौजाई एक सूत रहा थे, ये चारू जने। अतरा बतकही भय है तो हमका बलावा गा है, हम गए ना। माझिल जने तो और महीन है। हाँ, वो उन्हों वाली कह दिया था, हमरो वाली कह दिया था, लेकिन मुँह पर कोई नहीं कहा था। हम मिलब तो हमार वाली कह दिया है, और बड़े भाई मिली है मेरे तो उनके वाली कह दिया है, और बप्पा अम्मा लेके बैठे हैं तो उनके वाली कह दिया है। वो सब तरफ ऐसा है, ऐसा है, ऐसा है, ऐसा उल्टी डालत हो सब तरफ। काका, कोई ना है हमार किसे समझे। और एक तू ही ना हो। आपन गलती ना बताइए, आपन मामला ना बताइए, पहले यहाँ कहिए, "अरे लुटावन भाई आया रहा, अस पंचायत में कही के लुटावन भाई आया रहा, असमय यस कराई के।" अरे खाली अब धोख सिवाय और कुछ मिला हमका? जैसे भाई आए, वैसे हम तो होई। वो बड़ा है, हम छोट हैं। बेजार ना हो, दुखी ना हो, ठीक है, दुखी ना हो, घर घर यह लीला है। चले चलो काका, चले चलो। जस अभी तक अपने बाल बच्चन का चार पैसा कमा के भैया पालत रहो, इसे पालो। और ये झगड़ा जब बवाल में बचियो ना, तो जौन तोहार होत रहा, जौन तोहार काम चलत रहा, वह जाई रुक। हाँ, सब विकास रुक जाइए भैया, ये सब मामले में ना पड़ो। हियाँ अगर फंस गयो तो फंसन ना पाओ। जाओ अपन चार पैसा कमाओ जाए। काका हो, हमार बात मानो, चलो समझाई दियो, चले। हाँ, चलो समझाई दियो, कह दो, कह दो, अनहित ना करा। वो हमार तनको सुनत नहीं, जौन बात सही है। सुनो, अब तोरे भयवाद लोगन से बात करो तो कि तो हाथ में चार हाथ के डंडा हो तब बतवाओ। वो लोग नहीं समझे के राजी है। अनहित करिहैं अगर, तो फिर अनहित होई काका, तब फिर अनहित होई, फिर ऊंच नीच चाहे जौन होई, फिर देखा जाई अब। हाँ, जो का उत्यापहन काका कुछ कह सकी थे, और कई डारब हम, और कराए ले हैं बाप हम। अरे लड़िकन मामले में तो उनका सबका बोला ही ना चाहिए, लेकिन अब भैया रे अब कोई समझा तो समझा तो नहीं है। क्या का समझाऊ? तनी तनी बात खातिर जौन में हमरे घरे मामला ठना है काका, तुमसे का बताइए हम। और अपने मेहरुओ को समझाए दो कि कम बोला करें। हाँ, वो सबे तनी भर ऐसे फुहेरी छोड़ी है, तैसे तोरे मलकिन शुरू हो जाई। अरे मलकिन हमरे वस नाई बोलते, हम समझाए रही थे, उनका बुझाए रही थे, उनका हम बताए रही थे कि तू फर्जी बात ना बोलो, खैयस ना करो, समझाई थे उनका हम। लेकिन जब बात तू हो जाता तो वो बोले लागत। मिलिए तो हम समझाए देबे, लेकिन द्वारे पर ना ले जाओ, द्वारे पर हम ले जाबे। तुमका मिलबे ना करिहैं, तुमका देखते खन रास्ता काट दिया है कि कहूँ कुछ डांटे समझावे ना, तू घर ही चला आए। तो अभी तो ना आई पइबे, संझा तक देखा जाए, बहन बाजी कही देबे, बस खाली कहब कहब है भैया, सुनिए कुछ ना। हाँ तो संझा तक चला आयो, लेकिन चला आयो काका, हम इंतजार करब तो। हाँ, चला जरूर आयो। ठीक है, जाओ, जाओ, अइबे जाओ भैया। जाओ एक बार। चला, हम जाई था।